ए, उठ। बे सेठ करोड़ीमल। कौन है बे? ए, उठ पहले, तू तो दूर रह। चल, बेवकूफ बना के भाग गया यार। सरदार बचावा। का चोन्हर, घास पीटे गए रहत में तू डंडा लेके हियां चला आया? का सेठ, अच्छा ई बतावा। हाँ। चप्पल केथा बिना होत है? चप्पल होत पहिने बिना। अरे तोहार दिमाग खराब है तो का करे का टांगे है? दिमाग हमार नाहीं खराब है, दिमाग तोहार खराब है। अगर एका टांग के ना लई चलब, हाँ। तो यार, ई बतावा, जब गोड़े में पहिने तो खिया न जाए? अरे, खिया जाए, 100 रुपये के चप्पल ना, उहे बतावत हा। ओहो, तोहरे लिए 100 रुपये? अरे, 100 रुपये नाहीं, एके चवन्नी इकट्ठा कई के तौ सेठ करोड़ीमल भाई, ऐसे नाहीं। अरे हाँ, तो गोड़वा जर जात है, ओके कोनो ध्याने नाहीं है। अरे गोड़ तो यार मान ल्या खून आटे तो अंदर शरीर के तैयार होत है यार, ओहमा कौन पैसा लागत है? चला अच्छा। अरे तू बहुत ज्यादा ही बोलत है ऐसा ही। बोलत नाहीं ना, तोहार सहूरे वैसे बा। देख। हाँ। रुका तनी के। हाँ भा। का तो बहुत इमरजेंसी काम बा। अरे कौन इमरजेंसी काम बा यार? तनी की गठरिया पकड़त बताई। ए यार गठरी हम लाद के लाई चला, पगार तो होके था बिना देई थे। अरे लाई नाहीं जाए का, पकड़ा बस तनिक बताई, बहुत जरूरी काम बाटे, पकड़ बे। का कैसे? हाँ। एक नंबर कह के आवत है हम। एक नंबर? हाँ, बहुत तेज लागी है। अरे दिहा पहला बताया होता यार, मूड़े हमरे लदवाए दिहा। अरे तब लेहे खड़ा रहा, आवत है। हाँ, हम चलत है तब तक, का कह के आवा। चला, चला। घाम बहुत ज्यादा है। चला। ए, रुक! चल, जितना माल हो सब बाहर निकाल। के है हमारी बाप? डाकू जागीरा। डाकू जागीरा? माई बाप, हमरा लगे कुछ नाहीं बा। बोरी में का है? बोरी में कुछ ना माई बाप, बोरी के अंदर गेहूं है और गेहूं के अंदर सोने के बिस्किट है बा। सोने की बिस्किट? अब हम तो मालामाल होइ जाए होए। हाँ सरदार। चल बोरी दे। मालिक हमरे कहाँ पेशाब करे और हमार जौन कुछ है कहे न का बचाए के लेके चले, अगर दे दे तो हमारी नौकरी जान ला चली जाए। न देबे तो खोपड़ी उड़ा दे। माई बाप। ए, बोरी खोल चला। बोरी खोल पहले। इतना टाइम नाहीं ना हंसता है यहाँ। कहो चेला। हाँ सरदार। एमत कहिस गेहूं आहे, एमत भूसा बाटे। जान भुसवा में बिस्किट किया हो ना सोने के। चल चेक कर जल्दी, चेक कर। लाग हाथ है? नाहीं लाग सरदार। अरे चेक कर बे यार, सही से होए। का सरदार, हमार तो इतना दिन गिर गया है कि हम तो भूसा लूटी। कहो, मतलब डाकू जागीरक बेवकूफ बनाइस हो? हमका लगा था माल जेबी में ले रहा है, हमका तो बोरी चुटिया बना दी। चला। अरे चंदरवा, ए, अरे भूत, भूत, भूत। कौन भूत रे? साले, तू खोल ले हमार। अरे सेठ बच गया का तू? हमका का होए बे? सेठ करोड़ीमल का का होए? अच्छा, ये बताओ सेठ, तोहका कुछ ना भत, गठरिया कहाँ बा? ए, उ गठरिया? हाँ। भूसवा असल में भैंसिया रही, भुखान दाई दीन, दे खाती। भैंसिया ना खाती है, देखे तरीबक बगलिया तोहरे दुइ मिला दताए रहे ने। जब हम एक नंबर का आवत रहे ना, देखे दताए हमका पतली गली निकल ले जाता, हम सेठ अकेले जाए, हम का करे जाए? ले नहीं के तू ना कर है, मतलब हमार जान हुआ खतरे में रही तो तू भाग ले हा पतली गली से। का करी सेठ, अगर जौन अटे तोहका बचावे के चक्कर में हम शहीद होइ जाइत तो? का होइ जाते? अरे शहीद होइ जाइत तो? कौन तू ये फौजी है शहीद होबे? शहीद तो फौजी होत हैं अपने देश के लिए, तू तो नौकर है, जा पानी ला। जात ही। जिंदा ही मरा घोषित कइ देत हैं। आहा, जान बची सो लाखों पाए, अरे लौट के करोड़ीमल घर को आए। सटई के रहन, आज हमार पुलपुली काँपि गई। अरे भाई, आ जल्दी। हाय रे गर्मी। ले। अब का भा? ई बताओ, गिलासा ना आए रहन है? गिलासा रहन है, हमके का उतनी दूर जाई किचनवा में? किचनवा में जाबू त बोतलवा से पनिया पियब, एक बोतल पानी ठंडा करई मा, ई बताओ फ्रिज केतना टाइम लगावत है? जौन लगावत हो आधा घंटा 45 मिनट। आधा घंटा 45 मिनट। हाँ। इतनी देर मा फ्रिज बिजली केतना खात होई? अरे, 2-4 रुपया खात होई, का ज्यादा? तोहरे लिए 2-4 रुपया ससुर के नाती फ्री में है, हैं? एक एक पैसा बचाई के तो सेठ करोड़ीमल भाई, 2-4 रुपया तोहरे लिए कुछ ना बा। एका जा रखा, गिलासा म पानी लइके आवा। अब आइंदा ऐसा काम करे जिन। हम तो जाते सेठ इतना बचौते हैं, पनिया से ऊपर पी ले, अब ले आवत है, गिलास जूठ होइ जाए, अब मालकिन ओका मजिहैं जरूर, मजिहैं त 5 रुपये के साबुन जाए, प्लस बर्तन माजे वाला किया है। सही बात कहा यार तू, हमें का जनता ही ना रहे यार, 5 रुपया से और बचाई लागे। का बे? हाँ सेठ। तो पानी लाया साले की बर्फ, हैं? बर्फ आता है, ठंडा पानी मंगाए रहा है। अरे ठंडा पानी तो यार इतना ना कि बर्फ जमी रहा है, नर्रिन बेटा, जा दूसर ला, भाग। जात ही ले आवे। अब एकर रख दे फ्रिज में। फ्रिज में? अब तो कहते बहरे रख दी, गल जाए। अरे तो हम कहता है बहरे रख देबा, गरम न होइ जाए, फिर वह 4-5 रुपया लागे ठंडा करई में। चला ठीक है, फ्रिज ये चला जी, बंद कर दीजिए। ना, बंद कर दे, ज्यादा देरी ना चलाओ, बिजली बहुत बिल ज्यादा है। आज जानता है सेठ, का? जाए पहले फ्रिज ये चला रहे ना, दिन भी चली है। भाई, और का करबे तू, सेठ करोड़ीमल क ना, करोड़ों के जौन आटे रुपया में से 10-10 रुपया कटत ही है रे। हट! कहो सेठ, सेठ। अरे सुना तो ही यार, सेठ, सेठ, का बा बताओ? नमस्ते। नमस्ते यार, पहले नमस्ते कीन जात है यार, तू तो सोत रहे का? ना, जागत रहे भैया। काम बतावा। आँखिए मूने रहे लेकिन। हम कहा तो काम बतावा, मूड न खराब करो यार। वो बताई, सुने 3-4 साल पुराना सिरका रखे है तू। हाँ, रखे तो वही। उहे दे देते यार, मेरे वो पेट पिरात रहन हमरे। एकदम पागल है यहाँ का यार, ऐसे सबका बांटत होई सिरकवा तो चुकी न जात। तोहरे मेहरारू पेट पिरात है यार, तो जाए डॉक्टर के देखाउबे कि हमरे सिरका से पेट सही कर दे। वो बताई सेठ, मतलब पुरनिया मनई का है ना, सिरका सही हो जात पेटवा ना, तो हम ई भी ना, हम कहे तू रखे है सुने है, तो वो चलाए ले। अब यार देखा, कहा कि ना है, इतनी बड़ी शीशी में रखे है, वो 4 साल होए वाला। अब अगर सबका देते हो तो भाग चुक जात। नाम बिना रखे है सेठ करोड़ीमल के घरे सिरका है 4 साल पुरान। तो ओकर का करबे सेठ? का करब का, वैसे पड़ा रहे, हमार नात नतिरुआ कहिहैं हमरे जो नाते 80 साल पुरान सिरका है। मतलब देबे ना? ना, देब तो ना भाई। सेठ, लेकिन रहबे कंजूस के कंजूस है तू, हम जानत है तोका। अरे हम कंजूस है तो हमका रहाई तो भैया, तुसे अमीर है, जा बढ़िया खा पिया ऐश करा। आ तो वहाँ सिरका मांगे हमरे लगे। पेट पिरात रहने बिना मांगे आए है, मेहरारू के मजाई थे। अरे जा हम दवाई करावा। एकदम बिंदास हो सोवत है। लगाओ निशाना। ए सेठ करोड़ीमल, भागे जिन, नहीं दाग देब, बताए देत ही। का बा भैया? ई बताओ गहना कहाँ बा? गहना वहना हम ना जानी। ते ना जानते? हाँ। तो सारे खोल देब वही मूड़ी, बताइ दे तो। अरे, अरे भैया, वो हमरे सेठवा बाटेन, उनसे जाके पूछा। अबे, वो तो तोहार नौकर है। अरे, वो हमार नौकर ना है, हम उनका नौकर है। अरे, बेवकूफ बनावत है ना। नहीं भैया। बताओ, कहाँ ना कहाँ बा? तोहार कसम डाकू भाई, सेठ नहीं है, हमको कुछ ना पता है। सही से बताओ। अरे, हम कहाँ से भैया, कुछ ना पता, सेठ हो बात है। ए, उठ। ए, सेठ करोड़ीमल। कौन है बे? ए, उठ पहले। तू तो दूर रह। चल, बेवकूफ बना के हुआं भाग गया यार। ना, बेवकूफ ना बनाए है। ये बताओ, सोना किधर है? हाँ? सोना किधर है? ई बताओ डाकू जगीरा, आपको कितना दिन होइ गए डकुआही करत? हमका होइ गया 15 साल। 15 साल? आहा, एकदम बौरहिन का। 15 साल डकुआही करत होइ जा, तोहका नाहीं पता सोना किधर है, चाहे जहाँ बिछाई सोई जा। मजाक? सरदार, तोसी मजाक? सरदार जगीरा से मजाक है? अरे। अरे गहना पूछत है, कहाँ बा, देखाइ दे। केकर मेहरारू गहना? अरे चाहे जेकर होए। मेहरारू रखे होए। लइके आओ का। लइके आओ, नहीं तो खोपड़ी खोल देब हम। खोपड़ी खोला बिना हथौड़ी ना। सरदार, बंदूक नीचे रख दे डाकू भाई, नहीं तो इनके खोपड़ी उड़ाइ देब हम। ए, सेठ करोड़ीमल के चूना, हैं? सेठ करोड़ीमल के चूना लगउबे तू? सरदार बचावा। का चोन्हर, घास पीटे गए रहत में तू डंडा लेके हियाँ चला आया? माई बाप। अबे, साले डाकू जगीरा तू डंडा डेरवा, हैं? हैं? अरे, गलती होइ गई माई बाप, गलती। डेरवाओगे तो? अरे, गलती होइ गई माई बाप। ए, रुक, रुक। हम कुछ नाहीं करे, हम कुछ नाहीं करे। चली बताओ, सोना कहाँ बा? चल बताओ। हमरे सेठ का पता है, हमका ना पता, हमका छोड़ दे डाकू भाई। मुँह ना खोल दे ना, गोली से खोल दे मुँह ना। गोली से? हाँ। ये कैसे गोली से खोला जात? बताई, बताई। ना, ना जगीरा, चला हम देखावत ही सोना कहाँ। चल। मेहरारू हमार मारिस पूरा खेल दी। सरदार, यू के ले चला। चल, चल। साथ है। चल।